नंबर 1, चाय तोस टाइम से आइए के चाहिए। जो खेते में हला तुरंत आइए। अरे बच्चा को। ओहो, ऐसे तू क्या? अरे विवेक भाई, कहाँ बड़ा दाबे जाते हो? अरे कहाँ यार, बस ऐसे जाते तनी टहरे वहरे। अरे घात के समय चलत हो, आलू उलू बोआयल? बाक यार, हमरे खेतवा ना हो, कहाँ से आलू बोआए? तोहरे खेतवा ना हो? नाही यार। इतना बड़ा होइले तोहरे का हो? अरे घर और अरे गाँव छोड़ बर्तन है ना, खेत कहाँ से रही? तब आलूआ कहाँ से होइबे? जा, जा। अरे तू धनवा नवा कट ल्या? कहाँ राजू, हमरे खुदे ना खेतवा हो। तू दूसरे के मजा ले ले, तोहरे पास खुदे खेत ना बा, खाली दूसरे मजा लेबे। अरे त राजू। रमुआ, ए रमुआ, पता न कहाँ चलिए चोरवा नालायक। पता न कहाँ चलिए नालायक कामचोर। तो चली हमरे बुढ़ापा के लाठी बनी, लेकिन साला बहुत बुढ़ौती हम काम करवावे चाहत, का बताई, चली जौन का पाइप करब। अरे यार विवेक, हमार धान काटे के मन कहत हो। काहे हो? अरे यार, हमार मोबाइलिया गइल फूट गइल, हम सोचली कुछ रुपया कमा लेल जाए। अरे यार, तू तो बड़ा अच्छा दिमाग लगाया। अरे दिमाग हम अच्छा लगाइल, हम HD, PhD, spirit रुई कुल करे। अब हमार हिम्मत ना लेत आलू बोवे के। आदमियों खोजे तो मिलतो ना है आलू बोवे के। एक ठे नालायक बेटवा सार दिन भर एहार वार घूमी, नालायक का बताई हम, समझ में ना आवत कुछ। ए, ए, सुना, सुना। ए भैया, सुना। आज हमार लौंडाई खन के तोप देब सरऊ को नहे। दिन भर लफियागिरी करिहे खाली बस। और भैया ठीक है? नहीं, ठीक ना है। का ठीक कर देबे? इतना गरमात है, इतना गरमात, सोचले दुइ चार पैसा कमा लेबे, तू सब इतना भाव खात है, हम जात ही। अरे दादा, रुका, रुका, रुका। कौन काम है दादा? आलू बोआ के रहा है। हट, हट, हमने आलू बोआ वाला लौकत ही। तो जाते ना। अरे, कितना देबे? कितना लेबे? एक दिन के 500 रुपये हो मजूरी। 500? चला ठीक हो, ले लिया, बोई दे। हाँ, बोई दे। लावा। लावा, ले लावा। इतना चलो, हमें दे हो। हाँ। अब कहाँ बा खेतवा? आवा, हमें देखा दे। बेटवा, हमरे पड़ोसी जुगल किशोर पूरा आलू बोए भई ने। अरे, अब हम बो दे तोहार 10 दिन में एकदम ये सार, हमार बेटवा नालायक सार, दिन भर घूमी, तू सब ऐसा आलू बोया, उनसे पहले जामे, बढ़िया आलू बोया। अरे ठीक हो दादा, लेकिन हम सबके, तैयार हम सबके, तू सब बोए लिया, तो आया घर हमरे पैसे वाले ही। हम सबके हाथों में डाई बे। हाँ, हाँ, बाड़ी। मारा बैठल थी। बेटा, हम ही बैठ लेती ना, तू सब बोआ। बढ़िया बोया, पहले जामे। ठीक। इहो का इतना लामे लामे बोलते हैं। अरे दादा, तबन एत्ता तत होई, तबे सबसे हाली होई, हाँ। अच्छा, अच्छा, बोआ, बोआ। दादा ठीक हो ना? हाँ। दादा तोहार हो यार। हाँ। अब पैसा की लागे हिसाब करा, तुरंत जाइए। चला, चला, घरे चला, घरे जाइए। ठीक हो दादा, जल्दी चला। तू ले ला तसलवा। हाँ, अपन तसलवा दे दे, ज्यादा चक्कर में पड़ल है। सोचा थे ने, ए अंशु, सोचा थे तसलवा इधर हमने भाग के। फैजवा, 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 बुला दे, आवा, आवा। बहुत ज्यादा। आवा। चला। दादा ले आ, अब पैसा खिलाएगा, तुरंत हिसाब कर। दादा, चला बच्चा, घर दे जाओ। अब घर देबे? हाँ, बच्चा ना ले। काम है तो घर देबे? जल्दी चला यार। बच्चा ना ले लेने बच्चा। तो वैसो, पैसो वैसो लगना। चला गाड़ी का करो। धरा। लाओ दे पैसा। बुढ़ऊ राजू पैसवा थैलिया अंदर है, काते पैसवा हमार घर आबा। 500 कितना होल, हमें ना पता। ये ललकी दू ठे, दे दू ठे नोटिया हो जाई। ललकी वाली? हाँ, ये दे दे। रुका, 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 देती है, रुका। अरे, हम जान के लिए आओ, बस। अरे, रुका नहीं, देती। हाँ। ले हो। ए बाबू, 1000, 2000 तो, 2000 तनी 10-20 रुपया चाय पानी के दे दे हो। दे दे बाबू, बहुत मेहनत दे दे। लावा दे या, दे। या, हाँ, ये बा, ये बा, हाँ, ये दे दे। लावा। ज्यादा ना लेते हैं। नहीं, ज्यादा ठीक है। ओ बाबू, इन्हन कैसन पैसे कैसे यार? ये आदमी हमें मार देला। मारब ना, दिन भर घूमबे? घूमत रहली, गेल रहली मनई खोजे। मिलने को? ना मिलने। कौनो गोड़ पिरात, कौनो मूड़ पिरात, बैठ के टीवी देखत हन कुल। अच्छा, तो कैसे मिली आदमी? बलावत गेल रहली, जब ना आवत तब का करी? अच्छा, ए भैया, ए, सुना। हाँ दादा। तनकी यहाँ आवा, काम बा, आवा। हाँ दादा, कौन काम हो? कहीं धनवा कटवा देता हमारा। अब धनवा कटवा दी तोहार? कटवाया जा, जौन मजदूरी ले लिया, कितना मजदूरी है? मजदूरी ज्यादा बा उसे। कितना मजदूरी है? ओमे ओकर मजदूरी 700 रुपया हो। 700 रुपया? अरे तो मैं काटा, कितना मेहनत घुसका। अच्छा ठीक हो। हाँ। चला ठीक हो, ले लिया तो। लेकिन एक ठे शर्त बा हमार। कौन शर्त बा? चार शर्त हो। कौन शर्त? चार शर्त बतावा। नंबर 1, चाय तोस टाइम से आइए चाहिए। ठीक, जो खेते मालक तुरंत आइए। आइए, आइए। और? और नंबर 2, पानी, और पानी चाहिए आरओ वाला। ओकरे साथे बिस्कुट। आरओ वाला पानी, नलका पानी ना पी सकता? नलका के पानी गन्हाला। गन्हाला, हम अगर ना गन्हाला, तो पी ला। अरे तू ना पीते, हम ना पीला। चला ठीक हो। अगर ना उ ना मिली, बिस्कुट ना मिली तो मिल्क केक, उ ना होई तो काजू केतली। हाँ। बतासा गट्टा से काम ना चली? काहे रखिया पिया देते हैं? रखिया पी ले वाला है? अरे कहा तो मान जाबे। चला अच्छा ठीक और नंबर तीसरा, पनीर की सब्जी, मटर भी रही। और चावल, काला नमक वाला चावल। अच्छा, अच्छा। रोटी एकदम घी के साथ लपेटल है। कौन खाया? तब जात। अरे, रुका, रुका। लाइव, लाइव। खाए जैसे खावे तो अच्छी है। और दालियों में घी चाहिए, दाल एकदम झूर। अगर हमरे हाथ में तो इसे पी ले। पी लेबे? हाँ। चला ठीक। ठीक हो ना? ठीक। और दादा ने एक लोटा दूध लेतिया गरमा के हमरे खातिर, तनी दुब्बर है ने, हम देहिया में लगी हड्डिया मांस आई है। इतना होइयल ने? एन्ने बीड़ी लाया, हमें टोटल लाया। टोटल पीबे, कबो पिए रहला? पिए है। चला, चला। और नंबर चौथा, जब तोहार हम धान काट लेब, जाए लगब ने, 70 वाली एक ठे, आदमी 20 रुपया के नमकीन पैक के रखे रहे। जो आई, हंसुआ धरा, पैसा लेब और ओके लेब, चल जाओ। चला, ठीक। हाँ, ऐसे कहा अपन खेत दिखाओ मैं। जा खेत दिखा दो। चलाओ। कहीं घूमे मत जा, खेत दिखा के आओ घरे। अरे चला, चलिए थे खेतवा कौन बा दे? हमें तू मर्दो देखेबे? लौकत हो कि ना, ये बा। अच्छा, हउए वाला का? हाँ, ये वाला। वो है ना? हाँ। ठीक है, तू जा और जौन जौन मांग करे ही, ओकरा पूर कर, हम तब तक काट देती। काट के आवा, ठीक। जा समनवा जल्दी भेजावा। ये आराम से काटते हैं। कुल हाली हाली काट देबे, मजदूरी करते आराम से काटा ना, टाइमिया पे होए, टाइमिया ही तो हाली भाग चल जाई। हाँ, आराम से। देखा, ऐसे पकड़ा ना, ऐसे पकड़ा। ए, ऐसे करा, हाँ, ऐसे आराम। अरे, चला हो, कुल इनकर धान हमने काट धाली। चला हाली से ले रुपया, बढ़िया से बस शाम के पार्टी हो। चला, चला। अरे, बड़ा जमकत खेत रहल दादा के, कट गल भाई। ले दादा, काट डाली। कट गया? अल्लाह मनी हाँ, दादा। जाई। दे, हमने बांट लेब ने। बांट लिए पूरा हाँ। भाई, 700 रुपया। चलो, ठीक, चलो। फिर मार के पौआ, फिर मैं सो जानी। चलिए, तनी खेतवा देख ली, कटना है ना कटना है। और ये सारा ही केकर खेत कटवा रहा है। रमुआ, ए रमुआ, रमुआ, ये यार चटक्का मार तुमने खेत सारी कटवा देना है। केकर खेतवा कटवैया हो जाए। अपने खेत कटवाए नहीं। तो अपन कटवा लो, दूसरे कटाए। राम भोजना खेत कटवा देला है, हैं? राम भोजना खाऊ? और क्या करो? अपना तू जाके अपन ना, हम देख क्या होती है, बताओ। दूसरे खेत कटवाए का है, दूसरे खेत कटवाए का है, ले। तू हमें समझ में ना होता? अरे तियाई में दूसरे का 700 रुपया में फालतू डाली। भाग, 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 भाग। 500, 700, खाई ना, 2000 रुपया मिला ना, कुल अथुआ गई। भाग।